अपने आप चली आई चुप्पे। बहिनी, ई मेर करे के चाहिए तुका सबका, तुका सबका बतावे के चाहिए, हाली हाली आई, हमहूँ खोट लेई। हाँ, तू सबे अगवानी चली आई। और नहीं, ये महीनवा में नीको लागत है बहिनी, सही कही तो तुसे हम बहुत नीक लागत है, साग और भात खाए में बहुत नीक लागत है। तुका सबका बतावे के चाहिए, कहे चाहिए जिज्जी चलो तो तुहूँ खोट आऊ। हाँ, पछर के अंदर बन जात है, प्रसाद हो जात है बहिनी। हाँ, हमरे यहाँ लड़कवे का प्रसाद तो होइन जात है, ई तो बतिया साफ कहत है। ए बहिनी, बढ़िया हींग ऊंग परि जाए, ठीक से छौंक जाए जो, तो नीक तो लगता है बहिनी। हाँ। अरे बहुत नीक लागत है, बहुत। अब बहिनी कहाँ रहिन गा, पहिले मेर के अब क्या खात पियत है? हाँ, पहिले के मेहरुए और मर्दे साग भात खात रहे, साग रोटी खात रहे, तो वैसे उनके देहवो रही। घंटा भर दम नाहीं लिए देत रहे जिज्जी। ऐसे कहे लगत ही। अब खोट लियो जल्दी जल्दी, और जल्दी आओ ना, हम आराम से खोलो तो हमार साथ दे दियो, तो हमहू खोट ली। ए बहिनी। का बा जिज्जी? पूछिउ रहा, पूछिउ रहा जेकरे हम चली आई। हम तो नाहीं पूछा रहा। वो हमका देखे जरा था, ताकि ले कहूँ आवत न हुए। तोहरे सबके जाति हमें वहाँ कूद परे नहीं, हम आइत ना। इनके साग खा बहिनी में लाख सराप दिया हैं। हाँ, सरापे में वो कमी न रखी हैं। वही न हो जिज्जी का? वही ना आए, वही ना आए बहिनी, वही ना आए, जल्दी जल्दी खोटो। हाँ। ना हुए तौन तो ठीक है। हे बहिनी। वही बकाया हो, का है? बतवा खाई लियो। ए, और कुरकुरे, ये तो जल्दी हो ही जात है। हाँ, हम लेके जाओ, साग भात खाई लियो बहिनी, एक बात जान लियो, पेटो ठीक ठाक रहा। हाँ जिज्जी, और का? बतावत है सबे कि बड़ी ताकत होती, हाँ। ये बड़ी ताकत होती है, बहुत। साग भात खात है, बाजार का सब्जी सबे खात है बहिनी। ए जिज्जी, अब कोई ना खात है, सही बात है। तो यह कहबे कि सबका खाए के चाहिए साग। हे बहिनी, और बताओ, ई कलिया का सल्ला होत रहा तोरे? नहीं ना है। चैतराम अपने मेहरुआ का मारे रहे कस के। हाँ। तो का ज्यादा मारे नहीं? मारे लाग है, तब से दम ना ले, जौन हाथे में तो बहिनी, अनुवाद कोई करे, लड़के आए अनुवाद करे तो उतना बड़ा खइहैं, उतना बड़ा ड्रामा ना करे के चाहिए। हाँ, अगर मारिन दिही ना, हाँ, नहीं तो अरे तो वहुन कम नहीं है, थोड़ नहीं है, वहुन बड़ी बात आराम है वह। पनाती के सभे बोलत है, लेकिन वही जौन मेर बोली, ई मेर बोले न चाहिए। महतारी हैं, 9 महीना पेटे में राखिन, अगर मारिन दिहिन, तो ओके खातिर सास का अतरा बड़ा खइहैं। हाँ, और का? क्या साग खोटा था हमरे? आवत है बहिनी, आवत है, आवत है बहिनी, अब लियो। ए, सगवा के खोटे लिहे जात है? अरे बोई गया रहा, तोरे घर के मर्दे बोया है क्या रे? अब का करा जाए? ए, उल्लू निकल लियो। उठ जाओ, हमरे खेते से निकल जाओ, फिर देखी ना दोबारा हमरा साग खोटा। कम देखत है अब। पूरा देख साग खोट खोट सरसों बर्बाद कइ दिए थी। कौन है रे? नाहीं बोले हो, नाहीं बोले हो। का भाई दादा? केकरे? केकरे? कोई बताओ ना, केकरे हैं खो? तो जाओ बच्चा, चाहे जेकरे हैं खुआओ। ये साग खोटा जाइत है, हम सब अब ना खोटे भाई जाइत है। ए बहिनी, बोले हो ना? हाँ, हम एहमेर बोलन है, जाके चीन्ह ना पावे। चलो चुप्पा उठ लियो। हाँ, निकल लियो। हाँ, जाओ। घर का मर्दन से कह दो, सरसों बोए डारा है। और खूब साग खोटो, मनुआ कुल सरसों खोट डारो। हाँ, जाओ। जाओ बच्चा, हमरे खेता में आके ना।